तो कितना समय लागे बे तोका सबे यार एमे? अबे 1 घंटा बज गया। भौजी, जाई बिट्टी देखोरिया करे आई। जाता ना। और जौन है, नाही बहुत लेट होइ गया, लगन जून समय होइ गया है। कहाँ गए रे? अभिए लेके आओ, गड़िए पहुँच, जल्दी चली। चल, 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 चल। गड़िया साफ बा? साफ बाटे? हाँ। चल, स्टार्ट कर। चल। अरे, आराम से चलाया, मैं हवा मारे जाएगा। हाँ, ऐसे चला। बस। हाँ, ऐसे सीधे ही चला, चला, उहे घर ही अगवा वाला। बस करें, खड़ी हुई। हाँ यार, रेलिंग वेलिंग लगवाए हैं बड़े। स्टील वाली, मजबूत है। चला, हम तुम कौन मजबूत कम है। हाँ, चला। भाई, का बा? हाँ, आइ गएन भाई के, आइ गएन, आइ गएन, आइ गएन। कुर्सी उर्सी ओरिए लगाइ दे बकायदे से। भैया, नमस्कार। जय राम भैया। भैया, भैया, दादी बुला गई। अरे भैया। और भाई। बहुत धूप रहा हो। और खाना वाना खावा एकदम मेंटेन कराए यार। सब भैया। हाँ भैया, सब बना सब। हाँ, तो देखा नहीं, चारों सुरुआ दुरुस्त है एकदम। हाँ, घर दुआर सब बनवा है लड़कन के। सब बना। अरे रहा, देखा का जरूरत है? अरे नहीं भैया, काहे पानी वानी न पीबा का बेटवा, पानी न पिए। हाँ। और माई यहाँ भले? हाँ बेटवा, बाटी भले भैया हो। बस माई, उहे तहार लड़कवा देखे आए रहे। ठीक है भैया। अब बियाह है, जल्दी बियाह है, अब जौन सब समय आइ गया है भाई, लड़के बच्चे बियाह जल्दी न करबे। हाँ भैया, तो कैसे होई? आए भैया, करे के चाहिए बियाह। उम्र समय होई उम्र समय, हाँ, उम्र समय से शादी करें के चाहिए भैया। हाँ। हाँ। ओ माई, कितना खेत होत है? ए, खेत होत हमरे ढेर बा भैया। ढेर है? हाँ। कै बीघा होए? ए, 6-7 बीघा होए। 6-7। मतलब एक जने के हिस्सा भाई। हाँ, एक जने के हिस्सा। मतलब 12 बीघा दोनों जने हाँ, हाँ, 12-13। तो ये भाई तो वहाँ। हाँ, तो हाँ। बहिन वहिन? बहिन वहिन जेकर सब होई हो भाई। अच्छा, बियाह शादी के सब अपने अपने घरे चली गई। लड़कवा छोट है, सबसे बड़ा। हाँ, ये सबसे छोट है भैया। अच्छा, अच्छा। हाँ। चला, उ सब सबके कई के निपटाए दे। देखा जाए, कुछ पता लागे। भैया, फिर लड़कवा वही देखवाई दे, जा पनिया वाला से पी ले। भैया, पानी उनी पिया, हम बोलावत है लड़कियों के। पनिया पी ले भैया, लड़कियों हाँ, दादी, पनिया पी ले। हाँ, लड़कियों देखाउते यही का। छोटू, जा देखा, तो चाचा तैयार है। ए, बैठ जा भैया। अरे ठीक है, ठीक है। ये बैठ गया। बैठो, बैठो, आराम से बैठो। और भैया? तो यार, कल चोट लगाई है। लागत है नजर में पकड़ रही है। और भैया, का नाम है तोहार? मंगल। हाँ? मंगल। मंगल? मंगल का था, मंगल? मंगल। तो भैया, लड़के ला कितने पढ़े यार? पढ़े बहुत हैं भैया। ये कितने पढ़े हैं भैया? बहुत पढ़े यहाँ। ए, लड़के वही पूछ ले, लड़के तोरे भैया, कितने पढ़े यहाँ हो? हाँ। अरे यार, तो बात आप बहुत पढ़े यहाँ हो। अरे, ऐसे कर। समय ना है हमका मिलता है, इसने देखे के, लेकिन पढ़ाई जात रहे। भैया, जौन इच्छा हो पूछ पाछ ले, बा सामने लड़के। तो भैया, हाँ। खड़ा हुआ। का भैया? क्या भैया, इससे चला? चल। और चल, दिखाओ, ये दिखाओ। आहो। क्या? बस आगे आवा। ये तो यार, जैसे पुलिस विभाग की लोग हैं, सावधान मुद्रा में चल रहा है एकदम। ए भाई, ये बहुत सुंदर हो। अरे यार, सही सटावा। शुक्र है। सटवा तुमने यही सटवा। शुक्र है। कहो। बेटो, ये क्या बेवाई फाड़ दिया? बताओ, जब यह उम्र में बेवाई फाड़ दिया है, कैसे होए का? अरे यार, बेटो। भैया। हाँ। नमो दा मंगर आए, मान ले ठीक है भैया। हाँ भैया। आ तुहूँ ईद के चाँद जैसे एकदम लागत, इतना सुंदर मुंदर है। हमार अम्मा से बनौबे करत हैं भैया। अच्छा, अच्छा, ये बतावा, का का कइ लेत है? सब कुछ कइ लेत भैया, कौनो काम ना भैया, यही बतावा, ऊपरी पाथ लेत है? हाँ, ऊपरी पाथ लेत ही। काबिल है वो। गुणवंत है। हाँ, ये पूरे सीजन है कि कहू आए गए, इसी काम करा सकत है ना। भैंस उस चराई लेत है? हाँ, भैंस तो रोज चरावे जाए थी, दूध दूई थी। तो बच्चे। हाँ भैया। कहाँ तो ये मतलब चाँद बनाई यहाँ यार। नजर लागत भैया, बहुत तेज हो रहे। ठीक है यार, काका लागत है। यार, इतने कैसे यार, मैं घरे कौन बजा? हाँ यार, काका सही कहा था यार। का माई? का भैया? कि लड़कवा कोनो गुण बतावा, लड़को तोहरे का गुण है? लड़को में बहुत गुण है, बहुत कर्तव्य है लड़के हमार। एक जौन देखा था ना, नजरिया था बहुत जल्दी एक मारे कहे। हाँ, कहा बेटौना बहुत सुंदर लगता हुआ के देखे में। सुंदर है भैया, नन्हई में बहुत सुंदर रहा है। अच्छा, अच्छा, हाँ, एकर नजरिया था बहुत जल्दी एक मारे से करे काले। लेकिन माई, हमरे एक चीज ना समझ में आवत बा। हाँ भैया। तू तो मान ले ठीक ठाक है, जैसे भूंजी आलू लागत है, का बात है? अरे भैया, छोट के रहते एकरे लोक लग गया। अच्छा, लोक लग गया। हाँ। तो हमें पानी ना पिया रहू भाई, इनका भूज के। अरे बहुत पिया है, तब ठीक हो गए, सफाई गए ढेर। ए भाई, ये मुँह खोल। अरे यार, एकर दतवो सड़ी के बाटे। तो भैया, हाँ? ई बतावा, हाँ। सिलाई उलाई कइ लेत है? हाँ, सिलाई कइ रही थी। सिलाई कइ हाँ। हाँ, बच्चे। हाँ भैया। का दतवा के मुँह खराब है, पहले चीनी खात रहे का? बियाह में जात रहे बरतिये में रसगुल्ला खाए। चोराई। शौकीन यार, शौकीन लड़किया। चीनी नहीं, रसगुल्ला। रसगुल्ला? वाह भाई वाह। घबरा जी, तो का हमारे की बहुत रसगुल्ला बने मिलत है। तब तो खूब करीबो वाला। तब तो रसगुल्ला खूब खियाई ही। हाँ, हाँ, खियाओ बचाई। कमाई? हाँ भैया। कई साल उमरिया बा एनकर? अरे उमरिया एकर है भैया 25-30 साल के सब। कहो, तो 25 साल लागत है लोग का? ये तो जैसे दिखाता है 55 साल का काका। हाँ यार, चबड़ो में चुचुक लो बा एकदम। कब आई? देखा यार। माई के बोल है दर्रा फाटा है, कैसे माई के देखा चल रहा है। अरे वो गोबर है भैया। जानता है घर गृहस्थी में काम करता काम करे, भैंस चराई चाहे। हाँ, भैंस चरावत है, गोबर काढ़त है, गोबर पाथत है। ऐसे पंगुल गोड़ में गोड़ लागत है भाई। जाए दिया, वो लगवाए ले चिकना है। अरे यार, भैंस चराई के भैया। भैया, मौसम ठंडा चलता है। हाँ। जल्दी थोड़ा समय रुका। हाँ। ठंडी का मौसम आ गया है, एवा बेवा। अच्छा, ये बताओ भैया, गाड़ी वाड़ी मांग है? मम्मी बताई है, अम्मा हमरे। अब भाई, कौन गाड़ी लेबू? लड़को तो मान ला, खैर, पसंद है तोहार। बुलेट। बुलेट? हाँ, बुलेट कहत है लड़को हमार। कहो, ई बतावा, तू बुलेट संभाल लेबे? चलाए सब। अरे यार, चला दांत वह लंगी ले आ गए बा, तू बुलेट खींच के उठाई लेबे? चला लेता। चला लेता? हाँ। ट्रेन चलाई था हम। ट्रेन पहले। पहले ट्रेन चलावत, भाई का बाधा चलावत है? अबे घरे रहे लगे, भैंस चराई। अच्छा, भैंस। अच्छा, हर खेत जोत लेते भैया? हाँ भैया, जोते बहुत है हर। जुआन किसान का खाई। कै मुट्ठी के बरधा रहे तोरे? अच्छा, मुट्ठी के बरधा रहे। हाँ, मतलब 12 मुट्ठी लंठा कुल मिलाई। 12 मुट्ठी के लंठा। अच्छा, ये बतावा। हाँ भैया। पढ़ाई कुछ पूछी तोसी? पूछता ना भाई, बताओ, पढ़े। ये बतावा, अपने ये प्रधानमंत्री के आटे? प्रधानमंत्री राहुल गांधी। अरे यार, बहुत तेज है, तेज आ है तो। प्रधानमंत्री राहुल गांधी यहाँ अपने। अच्छा, मुख्यमंत्री के है? मुख्यमंत्री यार, मुलायम सिंह यादव। पता कैसे नहीं है? ए यार, तोका नहीं मिले हैं देखुआरी खातिर, बिटिया मूड़ कट नहीं लाई के। हम सही बताए। देखा था, अब सीधे बोलू ना, बात हकला के बोला था। हाँ, मैं सही बताए ना। हाँ। हाँ भैया, तो बिल्कुल सही बतावा था। सही बताई। अच्छा, ये बतावा, अम्मा के सेवा में करा थे? अरे, अम्मा गोड़ मेरी रोज की। अरे, नहीं सकीन अम्मा। बहुत तो गया भाईवा, हमार पढ़े में बहुत तेज बा। और प्रधानमंत्री बताओ था अखिलेश यादव है। ये तेज बहुत बा। थोड़ा सा का है कि सब नए नए देखे हैं, थोड़ा सा गड़बड़ाई जाता है। गड़बड़ाई जाता है। और आवाज सब। हाँ भाई, तो देख ली कितना ज्ञान है इनके अंदर। ए भैया, हाँ, तोहरे गाँव प्रधान के आटे? याद तो रही यार, भुलाई क्या? मनमोहन सिंह यादव। अरे यार, ए भाई। हाँ भैया, ठीक तो बा। भाई, ये ठीक से बियाह तोहार। तोहार बियाह भाई तय है। चला। ए माई। बियाह तो है माई। माई हो, तोहार लड़के तो तोहरे लिए बहुत नीक होए माई, लेकिन हमरे बेटी के काबिल ना है ना तोहार लड़के। हाँ भैया। जान बियाह तो हो माई। हैं? हाँ भाई, तो अब जाते हो। अच्छा माई। मतलब ये मरा रहा है। चलो भाई, बड़ा अच्छे लड़के हैं, हाँ, माई। अरे भाई, चल भाई, भैया। ठीक है, भैया। वो भैया, फोन में बताए दे हैं। बिल्कुल, तोहार लड़के जान बहुत पसंद बा, चल रही हमसे। ठीक है भैया। चला गुरु। जा, जा। चला भैया, चला जा। भैया। बताया कब आवे कोई? बताओ, बताओ। हाँ, अम्मी कह रहे हो बराते हैं। यहाँ ना, दुल्हनिया लाए के हो, खाए हो, खनवा बने। रुको, ई बतावा, ओका यार के बियाहो बताए से का? अरे यार, वो बताए रहा किरपलवा यार काका। अरे यार, तोहरे समझ में आए कि सारे तू सारे किंगे बियाह करा बिटिया के लाई है। अरे यार काका, देखा था मतलब जोन चाँद बनाए थे, लागत है बियाह नहीं है। अरे सारे गोड़वा हाथवा में बेहा, गोड़वा है ये संख्या बा सारे, कैसे गोड़ सीधे ना चल रहा है, बहुत ऐसे ऐसे चल रहा है। यार लूले लंगर किंगे तोका बियाह करा। अरे काका, तू कर लिया क्या है यार, तू देख ले ना।